नून रोटी खा के भले जिंदगी बितावा, अपना न पढ़ला भले बचवन के पढ़ावा। अरे पढ़ लिख सीख वही जग में महान बा, कि पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, कि पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा, कि पढ़ लिख बबुआ कलमिए में जान बा। हाँ भैया, दीदी, बहिनी लोग, बाबू लोग, आप लोग से हाथ जोड़ के विनती बाटे कि भले अपना ना पढ़े होबो, लेकिन अपने बचवन के जरूरे पढ़ायो। काहे कि आजकल जमाना में जे नाई पढ़े लिखे है ना, ते जानो बौरहा बाटे, तेका सब मनई चूतिया बनाई लेई, जानी। अब पढ़ लिख के यहाँ मनई कहाँ से कहाँ चला जात है, कौनो पता नाई है। और जे अनपढ़ है, ते वहीं के वहीं रही जात बाटे। भैया बाबू लोग, ई से हाथ जोड़ के विनती है, अपने लड़कन के पढ़ाओ लिखाओ, खूब आगे बढ़ाओ, खूब तरक्की करें। हमार तो इहे भगवान से रिक्वेस्टिंग है। हे अम्मा, हम पढ़ लिख के ना डॉक्टराइन बनब, डॉक्टराइन। हाँ, हमार बचवा, भगवान करे तोहार सपना पूरा होइ जाए। हमार सपना है हम डॉक्टराइन नहीं, हम इंजीनियर बने का। हाँ, हमें सुई उई से तनी डर लागला, इही नाते हम सोचिला इंजीनियर बन जाई। हाँ, हमार बच्चा, तू जरूर इंजीनियर बनबू। अच्छा देखो, ये टिफिन पैक कर दिया हम, दाल भात रोटी तरकारी बनाई दिया, अचरवा धई दिया हम, और दू ठो प्याज काट के धई दिया हम, और एक ठो मरचा धई दिया, अगर तीत नाई होई तो खाई लियो, और ना तीत होई तो ना खाई, ठीक है? और दोनों जनी बांट चूट के खाई लियो आपस में, और बाहर वही ना खाना पानी के लबाए के चली आई घरे, ठीक है? हाँ अम्मा, ठीक है, लेकिन तो उल्टा नहीं बोल दिहे, अगर तीत होई तो खाई लियो मरचवा, और ना तीत होई तो ना खाई। तू हमार, तोरो दिमागवा काम नहीं करते धीरे धीरे। अरे तो बहिनी, उहे नाई रह जाई दिमगवा शरीरिया। धीरे धीरे जसस दिना ढली तसस बुढ़ैया नाई मनई, असस दिमगवा किलिया कटत चला जात बाटे। तो दखिनहियो जाने धीरे धीरे बुढ़ाए लागी। अरे जा हमारी जीजी, बुढ़ाए के छोड़ा। सुबेरवा ना हलबलान नहीं त जल्दी जल्दी ला टिफिनिया बनाई दी, बरवा झाड़ दे, लावी कह दे, लाऊ कह दी, इम हमार दिमगवा ना कंफ्यूजाए जाला। हाँ, यही से जौने अंट संट मुँह से आला तौने बोल दिला। अब का मालूम। अरे अम्मा, जल्दी जल्दी झारो, जानत बाटी देर होइ जाई तो मास्टराइन साहब ई गेटवा के बाहर में खड़ा करी हैं। ई नाते कहिला फटाफट झाड़ दे, हम सब निकरी, नहीं देर होइ जाई। हाँ, हाँ, बस होइ गा है। अम्मा, हम उठी, हमार होइ गए। हाँ, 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 होइ गा है, बस एक चुटकी और बाकी बाटे। अतना कुल ढीला भरी आवेलू, कहिला चमेलिया के लगा ना जाया करो, जौन तोहार एक ठो सहेलिया बाटी, ओकरा बड़ा जुआ बाटे दादा, ऐसे ऊपरे कुल चढ़ुआ चढ़ी जालिन, लेकिन वही लगे जाबो और ढीलो भर के चली आइबू। ढीलो हियरत हियरत अतना टेम बीत जाला, बस 2 मिनट को होइ जात है। अब क्यों करे लगे जाए ना, जुआ परक नाई चाही। अब इतना मेहनत से कुलिया साफ करे रहन, बैठाए के निकारे रहन, कैसो न कैसो, फिर पराए लेके चली आई माई। अरे अम्मा, का करी, अब सखी सहेलन हुआ तो बैठे ही परत है। अब ढीलो फीलो के रोक पाई, जगर आवे के रही तो आई जाई उड़ी के। हाँ, कोनो माने नाई बाटे कि वही लगा बैठे ही सबरे ढिलौआ पड़ी। ये बहिनी, तब होइ गया दादा, जाओ जल्दी से, न देर होइ जाई सही स्कूल के लिए तोहरे सबके। जाओ। ठीक अम्मा, चली थे। नमस्ते अम्मा। खुश रहो बहिनी, खुश रहो। अरे का हो करेजा, का हाल बा? का हो भैया, तोहरे महतारी बहिन नाई बाटिन का? दूसरे के बहिन के जौन ऐसन कहत बाटू, का हो करेजा? शर्म नाई आवत का तोहरे? अरे जब करेजा हो तो करेजा नहीं कहा जाई, तब का कहा जाई? आओ, काहे खड़ी बाटी? आओ, आओ, हमरे दोनों जने तुम्हें छोड़ी दी था, अब जब हम बैठाई लेगी, आओ। सीधे कायदे जाते हो कि निकारी जुतावा? हाँ, अरे दादा रे दादा, यतनी तो गरम ना हुआ करो करेजा। हॉट तो तू पहिला से आयु, और हॉट होइ जाबो तो हमार का होई दादा रे दादा। ए रेखवा, इन्हन के मुँहे ना लागो, चलो यहाँ से। अरे कहाँ जाबो हमरे से बच के? अरे आज नाई पकड़ में आयु तो बिहान तो अइबू, परसों तो अइबू, कहियो न तो कहियो अइबे करो। तुम्हें हम चिकन यस खाबई, हाँ चिकन यस। ए करेजा, हमरे बारे में सोच विचार ना करियो, बिहान हम फिरू मिलब, टेंशन ना लिहो। टाटा बाय बाय करेजा। ए रेखवा, कलिया से हमें इनके छियारत बाटे न रे। चलिए अम्मा से कह दिया जाए। अरे पुनमिया बौराए रह गए है का? जानत बाटे हमें इनके पढ़ब लिखब कितना जरूरी बाटे। अब अम्मा लोग से कह दिया जाए ना तो अम्मा लोग हमें इनके पढ़ैया छोड़वाए दिए, घरे बैठवाए दिए, चौला चौकी करवाइए, हुआ कुल बर्तन वर्तन मजवाइए। हमें इनके जिंदगी खराब हो जाई, पढ़ा लिखा ना जाई तब कैसे डॉक्टरवा बना जाई, अते कैसे इंजीनियरवा बनबे? ना कहू अम्मा से, अम्मा लोग नहीं समझिए। हम इनके छोड़ाई दिए पढ़ाई वढ़ाई, हम इनके जिंदगी खराब हो जाई, पुनमिया खराब हो जाई। सही कहती हूँ, अम्मा लोग तो पढ़ैया छोड़ाई दी है। जानो पुनमिया, हमरे सब बहुत अच्छा रास्ता ही लिया गवा गा नहीं, शॉर्टकट रास्ता। अभी उन्हरे नाई जानत होइहैं, हमरे इनके अब नाई छेड़ पाई, अभी ही रास्ता से रोज आवा जावा जाई। नहीं रे पुनमिया? सही कहते रेखवा, अब ही रास्ता से रोज आवा जावा जाई। अब उन्हरे जानू नाई पाइए, अना छेड़ी पाइए हमरे इनका। हाँ, अना अम्मा से कहे का जरूरत पड़ी, अना अम्मा हमरे इनका स्कूल छोड़ाई। ओ राजा, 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 करेजा में समा जा, तू आइल बाड़ू काहे हमसे छुपाई के? अरे हे रानी हे, काहे तरसावत हियो? अरे एक मौका तो दे दियो अपने करीब आवे के। अच्छा बैठ जा, बैठ के बोलाओ, नहीं जब गिरबा ना तो बत्तीसो दतवा टूट जाए, तो रानी के कैसे चुमावा ले पैबो? It's joking ना, रानी का हम चुमावा कैसे लाई अब अपने मसूड़ावा से ले, मसूड़ावा से। सच बताई डार्लिंग, तोहरे लोग से ना प्यार होइ गया है हमें तोहसे, और यका मन से प्यार होइ गया है, तो प्यार का इजहार कइले देव आज। काहे ऐसन छुप छुपाए के आवेली वहाँ? हियरत रहन हम वह रास्ता पे तुहें, अब मिलू तू हमें यह रास्ता पे। काहे इतना रानी सतावत हियो? बताओ काहे सतावत हियो? मर जाई तोहरन के प्यार में। मर जा रे जुरु पुतलो, हमन के रास्ता छोड़ दे, छोड़ दे हमन के रास्ता, जाए दे हमन का। हमें बचाई ले आऊ। हाँ देखो, शर्माई गई रानी, शर्माई गई का रानी? हे रानी, हे। हाँ, अम्मा, का हाल बाटे? हाँ, हमरो ठीक बाटे अम्मा, ये बैठी रहन, कुछ काम धंधा होई गए, तो कहन ला तनी आराम कैली बैठ के। हाँ, छटका ठीक बाटी हुए, बर्तन वर्तन लगावत हिन, जुड़वावत हिन, कुछ सुखवावत हिन। हाँ, लड़कन के जून होई गए आवे के पढ़ के। हाँ भाई, ये कुछ खाना पानी दे दिया, फिर अपन चली जाइए ट्यूशन पढ़े। हाँ, सब जियरा खलिया ठीक बाटे, तब तबीयतो ठीक बाटे। अपने कहो, अपने सुनाओ, बड़ा दिन होई गए, बड़ा दिन के बादे फोन करे ही जानो आज। चलो, अच्छा चाही, बढ़िया चाही। ठीक बा अम्मा। हाँ, सब ठीक बाटे अम्मा। अच्छा, कहिया उनके बियाह बा भगेलू के? बिहान? अरे चलो, बहुत अच्छी बात है, कितना दिन से हियरत रहीन अपने बिटिया के बियाहवा। चलो अच्छा हवे, पक्का पोढ़ होई गए, बियर सबियर। नीक है, नीक जगह होई जाए दादा, सब बिटिया सुख में रहे। हमार तो भगवान से ये विनती बाटे, चाहे जेकर करम किस्मत रहे, तान ते खुश रहे बस, और कुछ नहीं चाही। अरे बड़की जीजी, तुहू कुछ सुनाई पड़ा? हाँ हो दखिनहा बहिनी, जैसे लागत रहा पुनमिया और रेखवा रोवत रोवत आवत हुए। मम्मी! मम्मी! हाँ बे बछवा लुआ, का भे? काहे इतना रोवत रोवत आवत ही तोहरे दूनो जनी? अब अवस्था अवस्था का होई गे तोहरे लुआ के? का भे? का भे हमरे बछवन का है? हाँ, आखिर का होई गे? पढ़ाई तो गए रही लाला, रोज तो जात रही पढ़े, हंसी खुशी से आवत रही, आज काहे रोवत रोवत आई हूँ? का होई गे बच्ची? का होई गे? हाँ, हमारे बच्चे, का भे? का भे, मास्टर साहब मारवा दीनी का तोहरे दूनो जनी के? जौन इतना रोवत रोवत बिलखत बिलखत आई हूँ, हाँ? का भे? नाहीं अम्मा, हमें सबके मास्टर साहब नाहीं मारिनी। दुइ ठो लड़का हुन, बहुत हमरन का रस्तवा दुइ दिन से परेशान करत हिन अम्मा, बहुत परेशान करत हिन, हमरन का छेड़त हिन। आज बहुत हत्ते होई गए, इला तो हमरे भागत भागत चली आयन। काहे नहीं पहले बतायू हमरन का, हाँ? काहे नहीं बतायू? अम्मा, ई डर के नाते नाहीं बतावा जात रहा कि हमरन के पढ़ाइया छुड़वाए देबो, तो हम कैसे इंजीनियरवा बन पाएब? पुनमिया कैसे डॉक्टरवा बन पाए? ई नाते अम्मा हमरन नाहीं बतावत रहन, लेकिन आज उन्होंने बहुत ज्यादा हमरन के छेड़ दीन, बहुत ज्यादा। ई सबरे भागत भागत चली आयन, वही बस दोस्तवा छोड़ के अम्मा। अच्छा, रुआओ ना हमार बच्चा, रुआओ ना। दाई जुरु गाड़ू जौन भी होई है ना, उनका हम उछिन्न कई दिया बा। धरती खनका में गाड़ दिया बा। जानियो? उन्हें भगवती माई लूटत हनावत लइके जाए। उनका हिम्मत कैसे पड़ा, जुर्रत कैसे पड़ा हमरे बिटियन के हाथ लगावे के, बिटियन के छेड़े के? उनका हम हाथ काट दिया बा, उनका हम जबान काट लिया बा। कैसे उनका जुर्रत पड़ा दाई जुरु गाड़ू का? जीजी, हम तोसे कहत रहन कि जवन जवन बिटियन के घर में रखो, ना पढ़े लिखे भेजो, लेकिन तू हमार बात नाहीं मानियो। देखा, हुर्र पुर्र ऐसे करत हिन, दाई जरक पुतवा ऐसे हमरे घर का इज्जत उछालत बाटिन, ऐसे इज्जतिया कुल चला जाई हो जीजी। हम तो अपने बिटिया के नाहीं भेजब पढ़े लिखे, वही पढ़ाई लिखाई इसमें अपने उमेर आए नहीं के, जहाँ हमार बिटिया नाहीं सुरक्षित बाटिन। अब आज छेड़ते बाटे, बिहान कुछ और कह दे तो का होई जीजी, का होई? हमरे तो कहूँ मुँह देखावे लायक नाहीं रह जावा जाई, कहूँ नाहीं। ए हमारी जीजी, हमार बात मानो, ना हुआ कटवाए दो, घरे बैठा हो, ना जाओ भेजो जो, ना पढ़ाओ ओढ़ाओ लिखाओ खाओ। वैसे पढ़ लिख के का करिए, जाए के बाद चूल्हा चौकवे करे के बाद दूसरे घरे। रहे दो जीजी, ना पढ़ाओ, ना पढ़ाओ, इज्जतिया राखो जीजी, राखो, ना खपरी लाग जाई मुँहा पे, खपरी। अरे दखिनहा बहिनी, बउराए उराए गई का? मने हमरे नाहीं पढ़े तो हमार लड़के ना पढ़े, हमार बिटिया ना पढ़े? ऐसन कौनो बात नाहीं बाटे। का दहिजरू पूतन के नाते हम अपने बिटियन का पढ़ाई लिखाई ना, उन्हन का जिंदगी खराब कर दे चूल्हा बर्तन में? हम अपने बिटिया का जिंदगी नाहीं खराब करब चूल्हा बर्तन में, जानियो। इहू का अपन जिंदगी है, इहू का अपन उड़ान बाटे, इहू का अपन पंख बाटे, इहो उड़ी, जानियो, आसमान छुई। एक दिन हमार बिटिया अपने बल पर खड़े होई के देखाई, अपने दम पे। एक दिन बहुत बड़ी आदमी बनी, बहुत बड़ी, ऐसा नाहीं रही जाए, जानियो। पढ़ाई लिखाई खूब आगे हम बढ़ाइब अपने बिटिया के। केहू के डर के मारे हम अपने बिटिया के नाव कटवाए के घरे नाहीं बैठाई, जानियो दखिनहा। तू ही बताओ आखिर जीजी, या तो ऐसा हुर्र पुर्र रोज करवाओ, देखो कहा तीन दुई दिन से छेड़त बाटे। बताओ, आज छेड़ते है बिहान। चुप रहा दखिनहा, अब एक शब्द नाहीं मुँह से निकारे बाटे। ऊ का इलाज है, ऊ का इलाज होई, जानी? बिहान हम निपटी था दहिजरू गाड़ू लोग से। देखित बाटे हुए, हुए के रक्षसऊ सैतनऊ, जौन हमरे बिटियन के लपटियात बाटिन। छोड़ब नाई वन्ना, ऐसन मारब, ऐसन मारब कि मारे लेकिन नाई बाटे। बस एक बार मिल भर जाए उनके सब बस। हे बच्चा लोग, रोओ ना, जाओ डरिया से निकाल लियो, खाना पानी खा लो, और तनी आराम कर लियो। जाओ उनके सबसे हम बिहान निपटी था। ठीक बा अम्मा, ठीक बा अम्मा। अरे जोगड़ुआ, कब से खड़ा गवा गहरिया, अभी तक दिखाई नाई परी, 3 बज गए। हाँ यार, 3 दिन से फेल होइ जावा जात बाटे, हाथ से निकर जात हिन, कुल भाग भाग जात हिन। हैं? आज तो अपने दिल के बात हम बताई के रहब, इहे जोगाड़ में हई। अरे हे छोटका, हमर लाथ एक ठो नटुल्लवा, एक ठो लम्मुआ, ये दोनों मिला हुए हमरे बिटियवन का जिंदगिया खराब करे के तुला बाटिन। ये हुए। हमें तो पहिले ही से मन करत बाटे कि जाई दहिजरा पूतन के मोरी डारी, जुल्फिया आवा के, आज जुल्फिया हीच हीच के मारब, आज पाई गन जातो हाथे में तो। अरे रुक जाइए, रुक जाइए, कंफर्म तो हो जाने दीजिए कि यही लोग हैं। अगर यही लोग होंगे तो हम इन लोगों को नहीं छोड़ेंगे। आप लोग परेशान मत होइए, कानून हाथ में मत लीजिए। अरे साहब, कुछ करो, हमरन के बिटियन के जिंदगी तोहरे हाथ में है, बचाई लो हमरे बिटियन के जिंदगी। ओ देख, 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 आइ गई, आइ गई रानी, आइ गई, करे जावे। अरे रानी, काहे इतना देर लगाई दिहु दादा, हम तो तोहरे बिना पानी पानी होइ जात रहन। बस, बहुत होइ गया नौटंकी, आज हमरे दिल का बात तो सुन लियो, बस कह दीत है। हाँ, हाँ भाई, सुनाओ दिल के बात, जरा हम भी तो सुने। दहिजरू पूत लुआ, हमरे बिटियन के जिंदगी खराब करत तोरन का शर्म नहीं आवत है? हमरे बिटियन के छेड़बा, हमरे बिटियन के छेड़बा, दहिजरू पुतऊ जुल्फाऊ। मने तोहरन के नाते हमरे इनके बिटिया पढ़े लिखाई ना, रक्षसऊ, ए रक्षसऊ, कुकरू, तोरे बहिन बिटिया नाहीं का रे, बेच खाए है, बेच खाए है ते अपने बहिनियन बिटियन का, जौन दूसरन के बहिनियन के बिटियन के छेड़त बाटे ते चलते रास्ता पे, हाँ? मने त ये कहा था, ये भरता बनाई के उसीन का, आ तुम्हें दे दी कुकरन का खाई लिए, हाँ, बहुत ज्यादा जीव कचुआई दिया है तोहरे दोनों जने। अरे त का कही, जौन महतारी तोरन का जन्मे हुई ना, उहो का सोचत हुई कि कौन हम पाप कई दिहन, पाप कई दिहन बहुत बड़ा दादा, तोरन के जन्म दई के, ये तोरे सुअर खन्ना है और ये दहिजरा पूत है, दूसरन के बहिन बिटियन के छेड़त बाटे चलते रास्ता पे, हाँ, शर्म नहीं लाग, लिहाज नहीं लाग। हम कुछ नहीं किया, ये जुल्फिया, ये छेड़त रहा, हम कुछ नहीं किया। नहीं छेड़त रहे, ई छेड़त रहा, हमें माफ कर दिया जाए साहब, माफ कर दिया जाए। हम लोग के पास बहुत ज्यादा गर्मी हो गई है ना, सारा गर्मी मैं चलो पुलिस स्टेशन में निकालता हूँ, वहीं पर कहना अपने दिल की बात, मैं आराम से बैठ कर सुनूंगा डंडा लेकर, ठीक है?